चाय पकौड़ी बनाए लेहे हैं नाश्ता, ला गोहराए दी, सब आवे कइ लिए। सासू अम्मा, ए बच्ची, आओ नाश्ता तैयार है, कइ लियो। अरे भाभी, थोड़ा और जल्दी नहीं उठ पाती हो क्या? ए बच्ची, काहे ई मेर कहती हयू? सबेरे सबेरे गुस्सा करब अच्छा नाहीं होत। ए मम्मी, भाभी से बोल दिया करो, नाश्ता मुझे सुबह में और जल्दी बना के दिया करें। कॉलेज पहुंचने में मुझे रोज लेट हो जाता है। ए बच्ची, अपने जान महिया तो रोजे सबेरे उठित है, लेकिन ए दुलहिन, निकारो जल्दी से नाश्ता, हमार बिटिया कइ के जाए स्कूल, देर होते है। ठीक है सासू अम्मा। ए मम्मी, अपने पतोहा कहिया इतना खोपड़ी पे ना चढ़ाओ। ए दुलहिन, रोज हमार बिटिया इहे कहत है कि हे मम्मी, अपने पतोहे का खोपड़ी पे ये न चढ़ाओ। तो दुलहिन हो, बिहान तनका सौकेरे उठी जावा किहू, नाश्ता तैयार कइ दिहू, जने हमरे बिटिया का स्कूल जाए का देरी ना होए। ठीक है सासू अम्मा, बिहान से हम 4 बजे उठी जाब। अरे वाह दुलहिन, पकौड़ी तो बहुत टेस्टी बनाए हयू। सासू अम्मा, चहियो छान दी एही लागे? नाही दुलहिन, चहिया अबहीं न छानो, पहले पकौड़िया खाए ली तब छानो, नहीं तो चहिया जुड़ाई जाए। ए भौजी, आलू उबाल के हमें खातिर पराठा बनाए देव आलू का, हमार टिफिन पैक कइ देव, हमें कॉलेज लेके जाए के है। ठीक है बच्ची, अब्बे बनाए देइत है। हमार बाबू बियाह बड़का घरे किहिन है कि जौने जाए हमारे बच्ची सुखी रहे, कौनो चीज का हमरे बच्ची कहिया दुख तकलीफ ना हुए। लेकिन ई काहे का हुअत है? जवन सुख गरीब के झोपड़ी महिया है, तौन बड़के घरे नाई है। काव कही, जौन मेर हमार नंदी है ई, जब तक हमें चार गारी चार बोली टिबोली सुनवाए नाई देती, तब तक एकरे मुँह मा कवर नाई जात। 5 बजे उठ के चाय बनाइन, पकौड़ी बनाई के, नहाए धोई के, पूजा पाठ कई के ई कुल तैयार किहनी कि इतनी बड़ी खुशखबरी अपनी नंदी कहिया सबसे पहिले देबे, अपने सास का देब। लेकिन ई मारी नन के सब जने हमार दिले तोड़ दीन। अब ई खुशखबरी हम इन्हें सबका नाई देब, हम अपने मर्दे कहिया देब। हाँ मामा, चिंता ना करो। हाँ, मम्मी का तैयार कई के बस ड्राइवर के साथ हम भेजवाए दीत है। मम्मी, हे मम्मी। का भा बेटवा, आज ऑफिस से तो बड़ा जल्दी आई गयो। अरे मम्मी, ई सब बात ही छोड़ो, मामा के फोन आए रहा, मामा जात है अपने लड़िका के लड़की देखे, रिश्ता तय करे, तो फोन कहे रहे कि भैया हो, अब बच्ची का हमरे तैयार करवाई के भेजवाए दियो, तो जाओ फटाक से तैयार होइ जाओ, ड्राइवर के साथ भेजवाए देई। ई का कहत हो भैया? हमार भैया जात है पतोह देखे? हाँ अम्मा, मामा जात है अपन पतोह देखे। जा जल्दी से तैयार होइ जा, जने जाए ड्राइवर तुहे छोड़ी आवे। इतना काम है शायद कि ऑफिस के काम से छुट्टी नहीं मिलत। हेलो। हाँ हेलो अजय, हम मोहनी बोलित है। हाँ बोलो डार्लिंग, और सब ठीक है? अरे यार, तोहार तो सब ठीक है, लेकिन हमार नहीं ठीक है। अई का करी यार, आज 5 दिन होई गए, तुमसे मुलाकात नहीं भय है। अच्छा ठीक है, आज ऑफिस का काम जल्दी से खत्म कई के आई जाब 4 बजे, वही रोडे पे मिलो, फिर वही हमरे सब मिला जाए। अरे वाह darling, I love you to you. हाँ डार्लिंग, I love you. कौनी चुरैली से हुए तू बतुआत हयो? अरे यार सुनीता, तू तो मारू हमें चौंकाए दिहू। अरे हमार बिजनेस पार्टनर हुए, तो वही सिलसिला के बारे में ये कोई बातचीत करे क होए, वही मारे हमसे मिला चाहते हैं। और जौन वैसे कहत रहे लव you? हे भगवान, कितना भोली मेहरारू हमें काहे दिहो कि हमें इन्हें समझावे के पड़त है। अरे I love you का मतलब ई होत है, वह हमें मोहात है, हम उन्हें मोहाइत है। जैसे मम्मी कहिया मोहाइत है, अपने बहिन कहिया मोहाइत है, तुहे मोहाइत है, वैसे उन्हों कहिया मोहाइत है, वही मारा बोली है लव you. जैसे तुसे प्यार करीत है, अपने बहिन से प्यार करीत है, अपने महतारी से प्यार करीत है, वैसे मोहनी से प्यार करीत है, तो वही मारा बोलेन है लव you. हे जी, हम तो सुनेन हमारे जीव निकरी गए। ए जी सुनते हो, हम अपने नैहरे गए रहेनी, तो वहीं सुने रहेनी कि जेका I love you कहा जात है, तेसे ते प्यार करत है। हे भगवान, हमार मेहररुआ तो भोली के साथ साथ चतुरी होई जाती बा। ए मलकिन, यस कौनो बात ही नहीं है, अपने पति पर भरोसा विश्वास करो। आज 7 महीना आए होई गई, तोरे मान सम्मान में कौनो चीज में ही हम कमी किहन? हाँ जी, तू बहुत मोहात हो हम्मे, हमसे बहुत प्यार करत हो। ला हमें दियो पहले चाय पी। ए सुनीता, तोहरे चाय महिया कुछ अलगे स्वाद रहत है, तोहरे हाथ महिया जादू है, तोहरे हाथ के चाय पीत है तो हमार सब टेंशन दूर होई जात है। ए जी, उ का है ना, आज चाय हम बड़े प्यार से बनाए है। का बात है मलकिन, आज बड़ा प्यार आवत है अपने पति पर? उ का है कि एक ठो खुशखबरी तुहैं दिए क है। उ का है, मम्मी गई ही नैहरे और बहिन गए है हमार कॉलेज, जब सभे आइ जाए तो सबके सामने दियो खुशखबरी। ए जी, हम चाहित है ई कि ई खुशखबरी हम सबसे पहिले तुहैं अकेले महिया देई। कौन अइस खुशखबरी है कि हमार सुनीता अपने पति कहिया सबसे पहिले दिया चाहत ही? ई खुशखबरी है ई, अपने दोनों जने के प्यार की निशानी है। प्यार के निशानी? उ का है जी, हम तोरे बच्चे के माँ बने वाली है और तू पापा बने वाला हो। अब उ का है जी, अब दुई से तीन होए वाला हन हमरे सब जने, हम मम्मी, आप पापा। का कहू सुनीता? ई का भा जी, ई काहे सगमा लागी गए? हमहू चौंक गए रहेन जब आपके बच्चे के माँ बने वाली रहेन तो। अरे सगमा नहीं लागी गए हमरे, सीधे हार्ट अटैक आवे वाला है अब। ई का कहत हो जी? अबही हम बाप नाई बना चाहित हई, अबही हमें बच्चा नाई चाही, और तू हमें खुशखबरी देती है, कहत हो खुशी का बात है। ए जी, ई का कहत हो तू? ई तो बहुत सौभाग्य से माई बाप बनत है। माई बाप के खुशी से तो आदमी अमात नहीं। जिंदगी में सबसे बड़ी खुशी यह होत है जीवन महिया, औरत के जब माई बनत ही, और सबसे बड़ी खुशी बाप बनत है तो होत है। और तू कैसे इंसान हो कि आप कहिया ई खुशखबरी सुनि के सगमा लागी गए, आपका बच्चा नहीं चाही? बोलो जी, ई काहे आपका खुशी नहीं होत है? इतनी बड़ी खुशी बहुत किस्मत वाले कहिया मिलत है, और आप का कहत हो जी? ई कुल अब हमें भाषण न दियो, चलो तैयार हो, चलो अस्पताल, ई बच्चा कहिया सफैया करवाओ तो। ए जी, ई का कहत हो तू? अभी हमारे लड़िका जन्म नाई लिहिस और जन्म लिए के पहले में तू ओका मार सकत हो? कौन मेर तू बाप हो? एक बाप कसाई हो सकत है, लेकिन एक महतारी कसाई नाई हो सकत जी। तू कसाई होई जाओ, लेकिन हम कसाई नाई बनब। हम अपने लड़िका कहिया नाई गिराइब, अपन सफैया नाई करवाइब, चाहे जौन होई जाए, और ना हम अस्पताल जाब। काव कहियो? काव कहियो? ए जी, औरत के सबसे बड़ी जिंदगी में खुशी है जब वो माई बनत ही। ऊ खुशी उनके जीवन में सबसे बड़ी खुशी होत है। ऊ खुशी तू हमसे नाई छीन सकते हो जी। हम नाई जाब हॉस्पिटल, हम आपन लड़िका नाई खराब करब। अरे मोरी माई, ना मारा जी, हम दुई जीव से है दाता, एकरे खातिर तुहैं भगवानो नाई माफ करिहैं। बोल, ई बच्चा खराब करबे कि ना करबे? बोल। नाई खराब करब जी हम आपन बच्चा, चाहे तू एकरे खातिर हमार जीव ले लियो। यह मन कहत है तहर गटैया दबाई दी, दबाई। दबाई दियो चाहे जवन करो, लेकिन हम अपने बच्चा कहिया अपना से दूरी कब्बो ना करब। अब हम जान गेन कि तू हमार बात ही मनबू ना, तो हाँ, एक बात यह कान खोल के सुनी लियो, अब तू हमरे घर से, हमरे जिंदगी से बहुत दूरी चली जाओ, कब्बो लौट के आयु ना। हमें पता है कि कौने खरती तू हमें मारत हो। जौने लड़की से तू बतुआत रहो, वही लड़की कहिया तू चाहत हो, और वही लड़की के नाता से तू हमरे बच्चा कहिया नाई चाहते हो। हाँ, हाँ, मटको, जब तुहैं पता ही चली गए, तो सुनी लियो, वही से हम प्यार करित है और वही से शादी करब, वही कहिया राखब हम। तू का करबू हमार? तू वही लड़की कहिया चाहत हो, तो वही लड़की कहिया लइके रहो, और यही लड़की खरती तू हमरे लड़िका कहिया जान से खतम करा चाहत हो कि जौने हम एक लड़िका के बाप न लागी, हम लवंडा लागी। तो ठीक है, हमरो सुनी लियो, आज से यही लागे से अब्बे हम तोहरे घर से, तोहरे परिवार से, तुहसे सब नाता रिश्ता तोड़ि के यतनी दूर चली जाब कि कब्बो तोहरे जिंदगी में ही लौट के नाई आइब। अरे, जे इंसान ई पेट में पले बच्चा का मरवाए सकत है, वह हैवान के साथे हम एक मिनट नाई रह सकित। तोरे साथे रहब हमार जिंदगी धिक्कार है, तोरे ऊपर थू है। जात है अब हम तोहरे घर से, तोरे जिंदगी से, अब कब्बो लौट के ना आइब। चल, यही लागे आपन बोरिया बिस्तर लपेट के और यही लागे हमरे घर से निकल जाओ, नहीं कहूँ हमार बहिन, हमार महतारी आइ जाए तो तुहैं नाइन जाए दे। यही लागे जात है, चिंता न करो तू। हे भगवान हो रे दादा रे दादा, यह बुढ़ापा के दर्द अब नाई बर्दाश्त होत है। हे भगवान, यह दुनिया सब हमें उठाए लियो, यह धरती के बोझ हमें ना बनाओ। देहिया भरी मेर टूटत है, पिरात है, रहाइस नाई है। कहाँ बैठा हो भगवान, नाई सुनत हो, उठा लियो हमें। ए माई, ई का कहत है तू? का करी भैया, तोहर दुख देखि नाई जात है हम्मे। 10 साल से यही खटिया पहिरे बैठे बैठे खाइत है, न चलि पाई, न फिर पाई, न एक ठो गिलास कटोरी धोए पाई। मेहनत मजूरी कइके आओ, झाड़ू पोछा कइके खाना पीना बनाओ, हमार सेवा बर्दाश्त करो। यही से कहित है भगवान से, भगवान हम्मे उठाई लियो, अपने बेटवा के दुख तकलीफ हमसे नाई देखी जात है। ए माई, ऐसा ना कहो, तुहैं छोड़ि के एह दुनिया महिया के बाय हमार और? का बताई बेटवा, तोहार दुख हम्मे देखि नाई जात है। जौन कमात हो तौन हमरे दर दवाई महिया सब चीज महिया लगाई देत हो। बैठे बैठे खाइत है, एको दिन ना इसकाए पाइत। यतना हमरे पास गरीबी है भइया, यह गरीबी घरे के बियाह गवन नाई करत है। बहुत अभागिन महतारी हई हम कि अपने बेटवा के घर नाई बसाए पाएन भइया। यही के नाता भगवान से कहित है कि हमें उठाए लियो भगवान। अगर हम चली जाब भइया, तो जौन कमावत हम तौन तो तोहरे लगे कुछ बचे खोचे, तो के जान तोहर दुनिया बसी जाए बेटवा। ए माई, ऐसे ना कहो, हम बहुत खुशकिस्मत वाला हन कि हमरे महतारी तो है, महतारी बाप के सर पर हाथ है, तो ऐसे बड़ी हमें और कौन खुशी चाही माई, ऐसे ना कहो। माई बाप के चरनिया में बसे चारों धाम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम। अगले जन्म में कौनो अच्छा करम किहे रहन कि जौन भगवान हमें इतना अच्छा औलाद दीन, लेकिन कौनो ई बुरा करमो किहे रहन कि जौन हम इतना अभागिन हन, अपने बेटवा की जिंदगी महिया हम खुशी नाई दे पाएन, घर नाई बसाए पाएन, बहुत अभागिन भी हई हम। ए माई, अपने आप कहिया तो ना कोचा करो, हम बहुत खुश हन, बहुत भागदार हन जौन तुहैं ऐस महतारी पाएन। अब आज के बाद ये अपने आप कहिया ना कोचा किहू, तू बैठ के आराम करो माई, जाई हम चौराहा पर से तोहर दवाई ले आई।